नहीं, आराम से लावा, मेरी ना लागत है माँ। सारे नहीं की, ये तो घुघरी दीन जात है, एका बेच डरबे। 50 किलो गेहूं उठाए बाटिन साइकिलियो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। घुघरी दिए जाए का है, मार खेते मा खरो होइ गया है। एक ठे सार हमार नालायक बेटवा है, सार कौनो काम का सुनत नाही। कस सारे के चले तो आज बताई, का का करी हम अकेले बतावा, वो सारा सुनबे नहीं करता है कौनो कामे का। मनई, हमार मनई का आदमी कहाँ बाय? ई 4 बीघा मा देखात नाय बाय। वाह, मनई मिल गए हमार। ई पता नहीं सार कहाँ है चुन्नी ललवा, हमार दिमाग खराब ऐसने है, हमार बहन रिसियाई जाए, घुघरी लेके जाए का है। हे मनई, हम आइ गइन। मनई की पापा सारे। हे पापा, लावा घुघरिया दे दिया, जाई बुआ किहाँ दे आई, 100 रुपया दे दिया और 10 किलो गेहूं दे दिया। एक महीना से कहत रहा, लावा आज दे आई। एक महीना से कहत रहेन जा घुघरी दे आओ, तो तोरे दिमाग नहीं आवा। अब आज घुघरी दिन घुघरी दिए जाबे। चल ठीक बा, जब तोरे दिमाग आवे तबे सही है। चल सारे, अच्छा चुन्नी ललवा। भेजत तो वही घुघरी लइके, अमेठी जाए के बा, आराम से जाए। आय मनई, अमहर जाए के बा? सारे नहीं के, अमेठी जाए के बा, दबंगों के शहर, आराम से जाए। अच्छा, हुआँ लड़ाई करबे? फिर सार, एते का सारे के समझावत ही, लड़ाई झगड़ा नहीं करे का, वो दबंगों के शहर आ, और साइकिल का जरूर ध्यान देहे, और केहू बोले तो उसे लड़े जिन। चल। साइकिल बेच देबे जी बोले। सारे नहीं के, तू रह दे, घुघरी दिए जाए का, हम चला जाब, समझे कि नहीं? नाय मनई, हम ही चला जाबे। चल अच्छा ठीक बा, तहीं चला जाए, लेकिन जौन जौन बतावत ही वही वही ध्यान दे। अगर मुतास लागे तो मुते जिन। साइकिल खड़ी कइके मुतब। काते सारे सीधा बुआ के जाए के मुते, नहीं साइकिल उकिल सब गायब होइ जाए। जिला अमेठी आयु। बुआ हमका मुतइहे का? सार बदतमीजे है एकदम। चल सारे लेके चुपचाप जाए के बुआ के घुघरी दे के चला आए। आज घुघरी के दिन जातो वहाँ ते हमार बहन रिसियाऊ जाए। रिसिया खवाए देबे बनाए के। अरे बाबा! ए सारे, मारी बहन से घुसिन जाए तोहरे। बक सारे नहीं के। चुपचाप चल और तुका देत ही पैसा और गेहूं, चुपचाप लेके जा बस तय। कहाँ? अरे जिला अमेठी हमरे बहिन खिया, और कहाँ जाबे? अच्छा। चल सारे नहीं के। मर्रा मर्रा पेल के हम घूमब साइकिल से, अन्ना मन्ना पेल के हम घूमब साइकिल से, अर्रा मर्रा पेल के हम घूमब साइकिल से। हाँ? अरे सारे, को घुघरी दिए जाए कहत ही ना, अत सारे चक्का बदले ना जावत है। आ सुन, जौन जौन बात कहत ही, ओकर ध्यान में रख के जाए। बाबूजी, ध्यान में रख के जाबे? ध्यान, ध्यान, ध्यान। अच्छा। आ सुन, अरे हमा 50 किलो गेहूं बाय। ओका बेच दऊ। आप कहाँ थे ज्ञानी बाबा? सारे नहीं की, ये तो घुघरी दीन जात है, एका बेच डरबे। आ सुन, तोहका कुछ पैसा देत ही और एका 50 किलो गेहूं, और दोनों दई दे। पकड़ पैसा। एमा बाबूजी का करे का है? एका अपने बुआ का दई देहा, 50 किलो गेहूं और जे रुपया दे, एका सब दई देहा। ठीक है। हाँ ठीक है, फिर हल्दी जा। और आज घुघरी के दिन है, आज सारे घुघरी लेके जाता है। चढ़ के जाई, पैदल जाई? नहीं रे, एका छिदाक ले जा। अरे के चढ़ के जा। ये सरऊ दिमाग खराब करे रहत है ना तो। एका चलाए के लेके जा, कैंची, कैंची चलाए के लेके जाए। ठीक है मनई। आ सुन, आ जौन तुका बात बताए रही ना, वही बात ध्यान में धर के जाए। ठीक है, ध्यान में धर के जाबे। हाँ, तो जा, निकल, हमहू चली बर्तन धोवे के बा अबे। ठीक है मनई। जा, जल्दी जा। हम जाते आज बुआ खिया, बुआ के गोसा खाए, लोई लोई सब गेदलिया पोए पोए, हम जाते हैं बुआ खिया, ओए। 10 किलोमीटर चलावत चलावत हमार साइकिल थक गए। लावा एका उठाई ली। कहूँ मनई देखात ना आई बा। लावा हम अब एका उठाई के ले जाई। हाँ। इनका सारेन के कहे रहिन है गोझक सामान लावे के, ये सारेन सुनते नाही, अपने मन के होइगा हैं। कौनो चीज का सारेन नात बात आवत है, हरदाइन गरियाइ जात हैं सारेन। हम पहिले, हम पहिले पाई। हम पहिले। ए धुन्ने। हाँ मुन्ने। बाबूजी गोझक सामान मंगाए रहे हैं, नहीं बाबूजी पेलबो करिहीं, जल्दी चला घरे। चला, जल्दी चल, गोझक सामान लावे के बप्पा मंगाए हैं। नहीं पेलबो कुछ तो हम पाई। हम शीशा पाई। सारेन का जनी कहाँ चला गा है? ए मुन्ने, वह तोरे पापा लखत हाँ लाठी लइके चमकौतो वहाँ। अब तो पियला गया। चल ठीक है बचाए। का रे सारे कबड्डी वो, तोसे सबसे सारे गोझक सामान मंगाए रहिन है, तू सब सारे हियाँ बाटा। अरे मम्मी रे! अरे बाप रे! अरे दादा रे! नहीं, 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 नहीं। अरे नहीं भाई। बाबूजी छोड़ दिया। अरे दादा छोड़ दिया। बाबूजी छोड़ दिया। दादा छोड़ दिया। कबो कबाड़ ना बिने जा। बाबूजी छोड़ दिया। छोड़ दिया। बाबूजी छोड़ दिया। दादा छोड़ दिया। अब ना जाब कबाड़ बिने। दादा छोड़ दिया। बाबूजी छोड़ दिया। का रे सारे कबड़ियो लेके आए, सामानवा मंगाए रहिन है, 2.5 घंटा बाद लौटा है। बाबूजी कबाड़ बिनत रहे बाबूजी। भाग सारे जल्दी लेके ना, पहले मारी, भाग सारे। अरे ये गांड फट गया। हमारे सारे बेटवा छुन्नी ललवा आवत है, चली पानी वानी व्यवस्था करी, नहीं सारे कबड़ियो जिंदगी में लागत है कबाड़े बिनिहीं। बाबूजी यार, गोझक सामान मंगाए, अबे गोझक सामानो लावे के है। अबे झलुनो डावे का है। पटरवा? हाँ। पटरवा कहाँ बा? पटरवो नहीं मिलता है यार। मेहररुओ झुलिया वहाँ पे। हाँ, झुलिया यार। मनइयो झुलिए। वाह, मिल गा। चल, चल। 50 किलो गेहुआ उठाए बाटे साइकिलिया, तो को मनइयो नहीं देखात बाटे। हमार साइकिल थक गई, 10 किलोमीटर चलाओ, चलाओ। कहाँ जाता भैया? हे मनई, हमका अपने बुआ के जाए के बा, चला छोड़ दिया। चला, चला, तोरे बुआ के तोका छोड़ दी। चला, हाँ। चला, साइकिल लावा, पकड़ ली हम। हाँ। तू अटल लग गा। ले मनई। ला पकड़, गठरी ला, रुका, रुका, गठरी। हे दोनों मनई, हम बहुत थक गा बाटी, साइकिल बैठ जाई। हाँ, बैठा। तोरे के पटरा नाय पड़ता है ना? नाही। चला, यही गेहुआ बेच के। उर्रो, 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 उर्रो। बहुत मजा आवत बाटे मनई। ड्रुम, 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 ड्रुम। हे मनई, तोरे के यहाँ झुलना नहीं पड़ते ना? हमारा बहुत झुलना झूले के मन कहता है। उतर तो बताई। हाँ? उतर तो बताई। हे भैया, आ तोका झुलाई। हम मनई, रुका। कैसे बैठी है पे? ला बैठाई दी। अरे मनई, ये क्या करता है? अरे बड़ा मजा आ झूले में। हाँ, ई पटनाटे। खुद ही। हाँ। ले, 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 लोरी, दूध की कटोरी। हर हर भौजी के दोनों लहंगवा उड़ उड़ जाए, मार पटना उड़। हे दोनों मनई, बहुत अच्छा लागत है झूले में। तोहर तमन्ना पूरी होई है भैया। हाँ मनई। भैया, तू कहाँ से आवत है? हम आवा ही अपने बुआ के घुघरी दिए। चला, झुला दी झुलना तोका। बहुत अच्छा बाटे तू दोनों। मार दे पटना खड़ा होई जाए, भौजी के लहंगा उड़ उड़ जाए। ए, ओ, ड्रूम, ड्रूम। ये दोनों मनई आराम से झुलावा। मार दे पटना खड़ा होई जाए, भौजी के लहंगा। ई चुन्नी ललवा के 4 दिन से भेजे घुघरी दिए, ई सार पता नहीं कहाँ गा है, दिखात नहीं ना। ये सारिन कबड़ियन, इनसे सबसे सारिन से गोझा के सामान मंगाए रहेन। 4 दिन से सारिन दिखात नहीं है आजकल। का रिश्तेदार, हियाँ कैसे? अरे यार, अपने बेटौना का घुघरी लेके भेजे रहिन, सार पहुँचा नहीं का तोरे खिया? नियत केहू नहीं आओ भैया, हमरो 4 दिन से सारिन गायब हैं बेटौने। एके मतलब सारेन करैया का वहाँ यार, ये सब। सारेन लागत है अबकी कबाड़ बिन के हमहू सबसे अमीर हुए वाला है का सारेन। चल देखी तो बताई, चला चला। ए मनई, आराम से झुलावा, हमार ब्रेक नहीं लागत। हाँ भैया। ए मनई, आराम से झुलावा, ब्रेक ना लागत या है माँ। ए मनई, डर लागत बा। अरे सारे, 4 दिन से तुका घुघरी लेके भेजे रही तो सारे ये झलना झूला था, वो साइकिल तुका समझाए रही ना। अरे बाबू। अरे सारे, तोसे मंगा रहे गोझक सामान सारे। अरे सारे लाई। अरे। हमारे दोस्त के मारबे रे सारे। हमारे दोस्त के मारबे। हमारे दोस्त के मारबे। हमारे दोस्त के मारबे। अरे सारे, हम तोहार मामा ही। अरे सारे, हम तोहार मामा ही। हमारे दोस्त के मारबा तू? उठा। अरे सारे, हम तोहार मामा ही, मामा। नमस्ते मामा, नमस्ते। मारा सारे जब अपने रास्ते। अरे सारे, हम तोहार फुफ्फा ही। फुफ्फा प्रणाम। सारे पियल के भूसा बना दे, आप कहा था फुफ्फा प्रणाम। अरे फुफ्फा, गलती हो गई। इन्हन सारे 4 दिन से झूलत आए, इनसे सारे इनसे कहो झुलावें। आ तोरे के यहाँ भाई घुघरी नहीं पहुँच पाई, तोरे के यहाँ हम आइ गए बा, गोझा ओझा खवाए दिया बा, जल्ला उल्ला झुला दिया, ये घुघरी उघरी खतम होइ जाए। चल झुला। चला मामा। चला सारे झुलावा और लाइक गोझा खवावा। तोरे के यहाँ सारे हम नहीं पहुँच पाए। बैठा सारे। बैठा। फुफ्फा, मजा आवत या झुलना झूले मा? अरे सारे, 4 दिन से तबे झूलते हैं, बड़ी मजा आवत भाई मा झूले मा। तबे कही सारन काहे 4 दिन से गायब हैं। ए भैया, ए, अब रिश्तेदार, ए फुफ्फा। मंगा लिया यार, तनी गोझवा खा लीन जा, तबे एक मजा आए गुड़िया के झूले मा। मामा कहीं गोझा लेके आओ तो। जा सारे लेके आओ गोझा। ए फुफ्फा, बिरकिया मारा, बिरकिया मारा। ए, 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 रोक, रोक सारे, रोक, टूटे तुम्हारा रस्सिया। ए, रोक। अरे रोक सारे, रोक। हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम। सीएम यूपी 36R में आपका स्वागत है। और मिश्रा जी बोलिए। तो भैया, अरे, ई वीडियो बनावे हमका पिछले 5 घंटा लाग गवा। ई वीडियो बहुत तगड़ी बनी है और सावन की वीडियो बा, यानी घुघरी की वीडियो बा। और देख ले, साइकिल वाइकिल में टांगे ही और वीडियो मस्त बा, कमेंट सबने करा एकदम बढ़िया वाला। अगली वीडियो काहे बनाई, हमारे भैया होरे कुछ बोले।